अरे यार भाई, अब तुम्हारे गांव तो आ चुके हैं। चलो यार, अपने गांव में घुमा लाओ। चलो, चलते हैं, घुमा के लाते हैं। चलो। हाँ, चलो भाई। और भैया, क्या हाल चाल है? ठीक है। और भैया, ठीक ठाक हो? हाँ, ठीक है। और बताइए। ठीक बा, और सब? पहचान नहीं रहे हो क्या? पहचानत नाहीं है। तो भैया, तुम भी नहीं पहचान रहे हो? अरे यार, समझे ना यार, के हम जब पहचाने सब नया नया लगता है। अच्छा, तुम्हारे इधर चेयर ओवर नहीं है तो बैठा जा रहा है, थोड़ा मिनट बात जंगले भाई, या तो चेयर मिले, निकाल निकाल थोड़ा थोड़ा। यार, दो लोग साथी हैं, हम बोले गाँव में टहरा लाओ, हम कहे चलो भाई, टहरा लाते हैं। चलो ठीक, ठीक बा यार, लेकिन पहचानत ना याद गई हमसे। पहचान नहीं रहे हो? नहीं। अरे यार, तोहार दोस्त हैं हम। अरे तो नाम मतलब दोस्त बहुत हैं, लेकिन पहचान ना आवत बा, कौन दोस्त है? अरे तोहार नाम मिट्ठू, हमार नाम खिट्ठू, याद नहीं है, बचपन के दोस्त हैं। ओ, जब हम खेलत रहे का? हाँ, ये जौन गुल्ली डंडा खेलत रहे लागत, वही हाँ, गुल्ली डंडा हम लोग दोनों बहुत खेलते थे। जवन पदाउआ होत रहा। हाँ, हाँ, वही, वही। समझ गए, समझ गए। वो लाइनी एक लगा। हाँ, लाइनी लगा, लाइनी। वहीं पर, वहीं पर। हाँ, कुछ है, आवत बा ख्याल। समझ गए, समझ गए। तो उहे नहीं है ना सर? हाँ, हाँ, नहीं। कहाँ रहत है यार तू? अरे, हम लोग चले गए थे यार विदेश में थोड़ा। अच्छा। घूमने टहलने। कई साल के बाद ये दोनों बंदे हैं। ये दोनों दोस्त हैं, यही साथ चले गए थे, वहीं, ये लोग वहीं के हैं। अच्छा। इनसे हाथ वाथ मिला लो। हाँ भाई। यार, तू तो यार गजब ही लगता है, कहाँ से है ले? कहाँ से आए यहाँ हो तू? सब विदेश के हैं भैया। विदेश के हैं, कहो। अब के तुम तीनों लोग चलो हमारे साथ। हाँ। हाँ। अरे, चलो यार, मौसा रहिए, देखा था, क्यों मिले यार? तीनों लोग चलो, सब चल, वहीं अच्छा खाना मिलता है, अच्छा रहने की व्यवस्था है, सब कुछ। चला ठीक बा, कहिए चली? अब दो चार दिन में हम लोग टहल लेते हैं गाँव में, तब चलेंगे। चला ठीक बा, लेकिन बताया नंबरो लेबा? हाँ, नंबर तो तुम्हारा, हाँ, हाँ, नंबर बोल देना भैया, जा रहे हैं, फिर आएंगे तो नंबर ले लेंगे ना। ठीक, ठीक। चला ठीक बा। जब ना समझा, जब लिया चला तब ठीक बा, और हमसे ऐसे टहरे घूमे वाला हबै के। ओ यार, वो जो काका रहते थे, हाँ। बाबूजी, हाँ। अरे जवन बहुत खिझावत रहेन, नहीं पहचान रहे हो उसको? हाँ, जौन अब बुढ़ाई है ना, का ज्यादा? बुढ़ाई तो गवाई हुई है, 4-5 साल हमको हुआ है। अरे यार, ज्यादा बुढ़ाई है ना, हाँ, बैठे हैं, चलो देखा मिलाई बहुत यार, हमको पानी, गुड़ लाते थे वहीं हम लोग जब खेल रहे थे। अच्छा। और क्या हाल है तुम्हारा? ठीक बा, पर चहपानत नाहीं है तो। अरे, चहपानने के नहीं कहते, पहचान नहीं रहे हो। अरे वाह, वो भाई, भाई, पहचानत नाहीं है हमको तो। पहचान नहीं रहे हो, हाँ? अच्छा, लागल तो जवन हुआ, वीडियो ने उडियो बनवत रहा, सथवा भैया का। ओ, समझ गए हो, समझ गए, समझ गए, समझ गए। वीडियो जो साथ में बनाते थे, अरे यार, इतना दिन होइ गए, वीडियो वीडियो ना बनत रही है। अरे, हम बाहर चले गए थे, इसलिए वीडियो नहीं बन पा रही थी। तनिक हमरे से भाषा में सब और अच्छा समझाए। तुम्हारे लोग हाँ, गंवार भाषा में। वही बात है। हाँ। जैसे वीडियो बना रहे थे पहले। हाँ, हाँ, वैसे बोला। अच्छा, ये बात है। अब अंग्रेजी आ बोलता है तो थोड़ा कम समझाता है, गंवार लड़के। वही जब जानता है, अब समझता है ना, का कहत है? हाँ, हाँ, समझता है। काका समझता है? समझत है। ये जब से नया साल लाग है, वही हम कहे दोनों दोस्तन के, हम कहे, "चला आओ, चली हमरे गाँव में टहरई।" अच्छा। नया साल आई गए, वही में आई गई खिचड़ी। कल परसों खिचड़ी हुआ है। हाँ। हम कहे, "चली ढूढ़ी तिलवा खाए चली।" हाँ, हाँ, चला बनी होए घरे। हाँ, और ओकरे बाद यार दोस्त का मिल जइहें, लियाए चलब, ने? हाँ, सही है। अब की चलबा तू? अरे, एकदम तैयार ये गाँव में रहबा ना, ऐसे लाइक खुरपी घास ही छोलबा। हाँ, का चला, चला यार, कमाई यार, कुछ दिन। हाँ ना, अब चला अब। अब की चला यार, बहुत मजा आए। ये रहे कुछ बाव ना है, समझे? चला तब हमका मिलवाओ यार, दादा से बहुत मजा लेत रहे, उन्हें से मजा आवत हमसे। हाँ। चला, चला मिला। अब जब कहते ही वही भाषा में ना बोलब, अब उनके वही तोरे सब भाषा में बोलब। चला। चला, चला। सामने में बैठ। चला, चल जाए यार, दोस्त सबके मिला हाथ गई। देख ले, ये है। का भाई है? पलागी। जिया खुश रहा, खुश रहा, भगवान जिया खुश बनाए रहे भैया, जिया खुश रहा। और बताओ भैया, का हाल बा? भले हाय, और ठीक बाटा? अब बाटी भैया, कतनो तरह यहीं जी रही है तो बाटे। अच्छा। हाँ। हमहू सोचे बहुत दिन चला गए रहे बहरे। हाँ, हाँ। कहे दादा बहुत दिन होइ ग मिले हमसे। अरे भले किए भैया, तू चला रहे, भेंट मुलाकात होइ गई। अब ना पुराना साल मिला है, अब नया साल आ गया। हाँ, अब नया साल लग गया बा, ओकरे बाद रही बात खिचड़ी उचड़ी अचकाई गई, हम कहे चली ढोड़ी तिलवा खाए जाबे। सही है। और खूब ठीक ठाक बाटा? ठीक बाटे। और खाए, का ना हम कह रहे कि हम चली भेंट मुलाकात, महू रख के सब। नाहीं, नाहीं, भले के यही मारा, ए लवंडवा चिंता ही नाहीं है ना। काहे लवंडे का चिन्हे भैया, लवंडे का अब हमार लगा है, अपने लवंडे के लगा, बात दूसरा है। नया नया बात है भैया। और खिचड़ी के मौसम रहा, हम कहे चला भल किहे चला आए रहे। हाँ, हम कहे जाए टहरा हुआ, ये दोस्त हुआ आए रहे, हम कहे उन्हों लिया चली। दोस्त भला, भला, भला। गोड़ रख ला। जिया, जिया, खुश रहा, खुश रहा, खुश रहा। हमरे गाँव के रीत यही है, गोड़ ओड़ रखा थे बूढ़ पुरनिया के। हाँ, भैया, वही तो, वही सालवा। ये शुभ आशीर्वाद यही है भैया। जाना दादा। हाँ। ए, मैं सरायन कान में कहीं नमस्कार, हाँ। फिर कहीं ए, साले अनपढ़ आदमी, का जाना है, का जाना है वो अनपढ़ आदमी। वही चीज है। अनपढ़ आदमी का जाने। अब का ना समझ ले, चला भले किहे चला आया, और घूम टहल ले जा। अब आज मौसम, आज दो चार दिन, दुई दिन हाँ, मौसम देखत है, समझ घाम वाम निकलत बा, वही तो घाम ही नहीं आए निकलत रहा। अरे, बहुत परेशानी होत रही है। ना, एक बार अब जन कथरिया में सो जात रहा, आज कौन तरह इतना बढ़िया झकास घाम बाबा, आज हम से टहरई आई ही। यही है भैया, अपन कहा था, तू ही मिल गया, मजा आ गया। का करी भाई, हम कहे नया साल आए, सबसे मिलजुल ले, यही बहाना आई, यही इतने दिन बाद। अब तू सब कहत रहा वीडियो ना आए बने, तो हम कहे चली लाए वीडियो वीडियो रच के बनवा जाए, सब साथी संगति मिल जाएंगे। सही भाई, सही, सही। अरे भल किए चला हो गया, अरे मुलाकात होइ गई। ऐसे भैया हम ऐसे टहरे दौलत चलाए आए, हम कहे चलिए घूम टहरिए। चला जाता है रच के गाँव में मिले आई, तब आज लौट के, हाँ? हाँ, जा, जा, जा। हाँ, लौट के आई। चला भैया, तो सब का टहराई दे रच के। आवा। चला, तोका सब झील देखाइ ले आई। चला। बहुत टहल लिहे, गोड़ ओड़ पिराइ लाग होई, लेकिन चला झील देखाइ ले, तब झील देखत देखत वैसे नारा किनारे किनारे तब चलबई गाँव में, ने? ठीक, चला। आओ, चला। ये झील है। का हो लंबू? और भले अहा? हाँ, बाटी भले, कब आया? अरे राजू आए हैं भैया, भाई जान ला 2-3 दिन भा भाई। 2-3 दिन भा? हाँ, तो हम कह रहे टहर घूम ले। पुरान साल से गायब होए कि तू यार, नया साल लग गया। हम कहे हाँ, 2023 लग गया, चली सबसे मुलाकात करे आई। हाँ। मछरी उछरी मारता का? हाँ यार, वैसे बैठे रहे, हम काहे देखी। अच्छा। के आई काका, के आई? अरे यार, अपन साथी जौन पुरान पहले साथी रहे, हाँ। वो ये है। पुरान साथी। अरे यार, जेकर साथ वो वीडियो ना, वीडियो ना बनवत रहा। अच्छा, हो, हो। हाँ। तो चीन्हत ना यार। नमस्कार, नमस्कार। सब ठीक है? अच्छा, आवा देखी, मिल गई यार, बहुत दिन। आवा रच के हाथ वाथ मिला भाई, नया साल है। और भाई? और ठीक है। और बतावा। Happy new year. Happy new year. अब भाई, लेट लपेट पहुँचा, कौनो दिक्कत नहीं आई ने। नया साल तो एक महीने चलता रहे। अब हम सब 1 तारीख गाड़ी बैठे हैं। तब 1 तारीख बैठे तो हुए। गाड़ी से आए, जहाजे से? अरे यार, जहाजी से मान लो, वहीं जब वहीं पे बैठे पहले अपने उठा से, तो वहीं से ट्रेन से जाए पड़त। तो ओकरे बाद जहाजी पे बैठे, फिर आए बनारस में जहाज से उतरे, फिर ट्रेन से बैठे। कहाँ गए रहा हो? चला गए सऊदी रहा था भाई। सऊदी है। अच्छा, सऊदी तब है यार, एकदम यार, वही हमारे साथ लिया चलता तब। नहीं पावत है। चला गए 1-2 महीने खातिर और टहरे घूमे, हम कहे चली टहर घूम के आई, तब लिया चली व्यवस्था बनाई ले आई। अब तो सब कहा भाई चला, चल, चला लिया चला भाई। यार, इनका सब ना हम चिन्हत है वो यार। सब यहीं के हैं, लोकल हैं, वहीं के हैं। वहीं के हैं। अच्छा, तब जहाँ रहत है। ना यार, ई का हुआ है वो? अरे, सब सिकड़ी यार, सोने का है। तो सब चला। बड़वा मनई लागत है। और का, सोने के सिकड़ी आए, सब चला, तो सब वहीं हम अपन सब देखत है। मोबाइल बड़ी बड़ी, लाइसेंसी कट्टा सट्टा सब ले रहा बा, दिक्कत नहीं आई नहीं। तब तो बराबर ले रही थी यार, बहुत जानता है। काका चले के पड़े तब तो, हाँ, ऐसे बड़वा दिखता है, दिखता है, चैन, सोने का तो कुछ ना है पहने ही। वैसे तू जानता है, हर समय फर्नीचर के ऐसे बाटे जूता, मोजा, जब बढ़िया व्यवस्था भी भैया, खाए पिए के नंबर एक साथ। अरे लिया चला, कब चलबा फिर? अब चलब जान ला, 4-6 दिन घूम टहल ले, तब चली फिर। हाँ, हाँ, टहल। चली अब, आ ये टहर घूम के तो मुलाकात होई सबसे। एनहु सब कहे टहरा घुमाई देई। चला भले लिया क्या? संगे रहन। अब एक आध महीने रहबे करत जाबा ना? अब एक आध महीने रहब, एक आध चला तब ले कॉमेडी तब बनाई जाए दाएं मजे की। हाँ, कॉमेडी चला बनाई जाए भाई। तब लिया का यार दोस्तवन का पाए टहरा घुमाए ले यार, झील उल दिखाई दे पूरा। नदियों में लिया। नहीं, नदियों में ना लिए, बड़ा थोड़े और बड़ी ठंडी पड़त तो देखा पाई। है, बहुत ठंडी बा कि, लेकिन अब घाम भवा बाटे। भाइयों लोग बहुत दिन से देखत होइहैं कि वीडियो ना आए पड़त बा, कि काहे के ना आए पड़त रही है। इनाते रहबे ना किन तो परे कहाँ से? चला तब टहरा घुमाए ले चलता ही, कौड़क जुगाड़ करी थे तब चला अपन ठीक बा। सेकत जाए। जा नदिया पार करा दे, नदिया पार चला करा दे। जा तो हम सब घूम टहल लेबै, तू सब जा भाई तब ले और का, भाई गाँव के ना देखे वही है, पूरा देखा हाँ, ये हमारा घुमावा था एक कब 2 घंटा होई है। कहो। भाई। तोरी ओर यार बहुत बड़ा बड़ा आदमी रहत हैं। अरे 6 फीट 7 फीट मनई है, जौन एक बगलिए यहीं लंबू जौन रहेन है, ने? उनहु मान ला अच्छा खासा मनई है, नहीं बात ना, काम धंधा। और जो ये साइड में खड़ा रहन, ओके रहन? अरे, वही तो है ना, वो प्रमोद नाम बा, जौन डायरेक्टरी करत हैं, वीडियो सीडियो, वही बनवत रहे हैं। हाँ, हाँ। हाँ, उन्हीं जौन दिखाए रहा। जौन दिखाए रहे हैं। हाँ यार। वही है। अच्छा। हाँ, अब मान ला जौन लंबू रहे, कहू, उनहु बढ़िया अच्छा रोल वोल लेते हैं, बात ना, कौनो भी रोल दा, उनहु अच्छा रोल लेते हैं। चला, लेकिन अब चल जाए, कॉमेडी उमेडी कुछ बनवा जाए, ने? चला, चला, ठीक चला। यार, तुम सब शामिल कर दिए अब की, ने? ठीक। चला, तब हमें से कहाँ घुमावा लिया चला? अब घूमत घूमत चला, चले, दो तीन लवंडा बटोर ले, चला, कॉमेडी बना जाए रच के। चला। तब मजा आए, कहो। चला, ठीक बा। बहुत पैर दुखाई लाग होए। जनता यह गाँव में है भाई, ये गली, गली, पेड़े, रूखे, खेते, बारी, टहरत रहा। अब वही रहा, गाड़ी ले चलत लेकिन रहा। यहाँ के हवा, अपने देश के हवा, हवा ही है। यहाँ के हवा में बहुत आनंद बा, यहो ध्यान दिए। वही साला वही सकेते में परा रहा, कंपनी से रूम, रूम से कंपनी, बस ये टहरा घूमा, गाड़ी में टहरा, तो मान ला ठीक है, यहाँ हूँ व्यवस्था। और रही बात यही वाला भाई गाँव, गाँव में ही है। चला आवा चली तब आगे बढ़ी, कहा जाए रच के। आवा।